देखा, कौन पेट्रोलवा निकालत गई। ए, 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 भौजी, अरे, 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 ए भौजी, ए भाई, ए। राजू, सुन, ए, ए, सुन बा, राजू, अरे, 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 सारे, अब बोल ना, पेट्रोल डलवाए के लायक, ऐसी कुछ नहीं निकारत है। अरे, राजू, सुन बा, हमको छीन ला पहले। ए, सारे। अरे, हमको छीन। अरे, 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 तो सारे कस मारा ना, कस मारा सारे, भाई, कुछ दिन ले। अच्छा, अरे, नहीं के। भला जेकर पिराय उहै जानै, दूसर केहू का जानै। भला जेकर पिराय उहै। अरे का तई मूड़ दबावत यहू की सोहरावत यह? दबावत है, अब कितना तेज दबाए? अब कितना तेज दबाई? जैसे खायन पियन आई है। गट्टा पिराए लाग दबावत दबावत। गट्टा पिराए लाग? कि हाथ पिराए लाग? भाई। सही दबाऊ कि ना तू कहत ही? दबाओ खो दबाओ, नहीं परोब जाए, रात दबाओ की। सही दबाई दी? हाँ। सही, सही बता, सही दबाई दी? ई का बोले? हाँ? कहा था, तेज से दबाई, तेज से दबाई दे। माने, वो इतना बड़ा, इतना भारी ईंटा से हम तो गए, वो दबाओ के? तब हाथों से दबावत रहे। हाँ, तो होगा। अरे हमारी बपाई हो, अब वही तो मारत हमरे कपारवा में दुई कपार होइ जात। तो ओकर जितने खात खात तू भैंस बनी जात या उन्हें चर्बी के तोहार हम निकाली। करे ई बताओ, रोज रोज कहबू माई बाबू खिए पहुँचाए, माई बाबू खिए पहुँचाए, लेकिन काम करे कि ना कौनो, काम ना कर पाबू कौनो, काम करे पहुँचाए तो। पहुँचौबो कि ना पहुँचौबो? का बा? तो पहुँचौबो कि ना पहुँचौबो? अरे, तेल, पेट्रोल, डीजल, गैस, सिलेंडर कुछ ना मिले तो कैसे पहुँचाई देई? बोल, कैसे पहुँचाई देई? अब तोहर बड़का भैया भाई 1000 भरा के ले आए, पूरी टंकी फुल करा है, चोरी से रच के निकाल ले, काहे ना लेता है? माने अपने बड़का भैया के हम जाए, हम पेट्रोल चोराई, हाँ? का रच के मेहरारू बदी हो ना कह सकता का? काम चोर है। बात तो सही है। ये कोई हो, काम चोर है यही मेहरारू बदे, माने मेहरारू बदे, मेहरारू के लतमरगू बन सकित हम। न बनबा का? न बनबा का? हमार का मतलब, हम सुन, हमरे पास एक आइडिया बा। एक काम करा, मोटकी भौजी जाए, कोई सजत बजत रही जाए, घड़ा हमका चुराई ले, हाँ? तब? सही है कि नहीं? हाँ। लेकिन दुइये दिन रहू, मात्र दुइये दिन रहू, क्योंकि हमार मन ना लागे, जल्दी चली आओ अपने नैहर से। लेकिन तू चोराई ले तो हमार पेटवा उड़ेरत रहत, कब किसे बताई, कब किसे बताई। अरे मोरी बपई, माने चोराई ले तो भाई बहन करे तो लाठी चलाओ क्या रे? बहुत हमारे पेटवा में ऐसे उड़ेरत रहत, कब किसे बताई दे, अपन ना, बताई। ना, ना, केहू से ना बताओ, कतई ना बताओ एक बार। समझ ले, जैसे मुहार में ताला लगा दिया जाए, तो अपने मुँह में ताला लगा ले तो का। केहू से ना बताओ, खाली वो मोटकी दीदी से बताओ। अरे मोरी बपई, जौने जाता है चोरावे, वो करे, तू ही जा बताओ भी रे। तू क्या मोटकी भौजी कही थे? पगलई वाली काम करो तो हम उठाए जूता, हम मारे खड़ा कर दे। बताई देत हई, हम जात बाटी, धीरे चुप्पे चोराई के आवत बाटी, और केहू से फालतू जिन बताओ, ठीक बा? जाते ही। अरे तैयार भऊ हो महारानी, ए महारानी है। ना दूसरे के बुलावत है, कब से बुलावत है, सुनात ना है ने। तैयार भऊ तू, तोहार सबेरे से ठाट बाट देखत है, ये अबे तक ना बन पाए। रुक जा, रच के निक के तैयार हो जाए, इतना दिन से नैहरे जाता है तो और आफत करे यार। जानता है, ढेर दिन बाद जाइत ना, गाँव वाले देख जाओ। गाँव वाले देखा जाए, तोहार पुरान साथी आवत हैं देखे। हाँ, साथी ना, गाँव वाले हमरे आवत हैं। बता, बता। पटोरो मार के हाथ बात न्याय है, जो ना। अरे, हम कहत ही कि नवो जनात रहे, कौनो दिक्कत ना होइ जाए, ठीक बा? एक तो सरवा सबेरे से लाइन लगाए लगाए, वहीं पेट्रोल जाए के मिले। का हम इतना रहे का पेट्रोल? अरे, सरवा 500 रुपये लीटर मिलत बा। ये सब ना महंग हो गया। महंग का बात ही छोड़ा, मिलता ही नहीं है। हुआं कितना मनई के जवन है, मार हो जात बाटे। ठेली ठेलवा जवन है, लाइन लगावत, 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 लगाए, लगाए, अब वहीं जाए हमका मिले है। अच्छा, मिल गया ना? हाँ, वही के मिले है। तू चलबू कि ही ऐसे सजत बजत रह? जल्दी जल्दी चला। जल्दी जल्दी चला भाई, सच तैयार भाई, जो ना है, नेमकी हो, जल्दी जल्दी चला। हम तो आने हमार चला हो, तबले पहुँचा हो। ये घंटा लगाए दो मेकअप करे में। अरे तो तैयार होने देर नहीं लगता। चुप रहा। मन से दुनो है कि पैंट मिली तैयार हो जाए। साड़ी पहने टाइम लागत है, मेकअप करे टाइम लागत, ठीक बा? चला, लखा जी, चला। जल्दी। एक काम करता है। भैया ही वाले में चलता ही, चोराए लेता ही। मेहररुओ हमार कहे बा। और हमार भैया वकील त हइये हैं न, पेट्रोल कवन कमी, धइक टंकी में धइक चापे होइहैं, एकदम भरा होए कि खच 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 चलत बाटी। चोराए लेब, उनकर पहुँच बा, फिर भरवा लेही पेट्रोल टंकी पे। वो जाके लाइन उनका लगावे थोड़े न परे, वो चला जाही तुरंत ही भराई जाए। कौनी ओर बा? गड़िया त यार दूर खड़ी ही भाई, हैं? एहमन होइ सकत तेल। एहमन त ई कौनो भिखारी गाड़ी है, लागत खड़ी। भैया वाली गाड़ी त या बा। अरे राम हो राम, कहा तही इतना तेल भरब न, कहा तही गाड़िए मुँह हम डाल लेबै तब न चुके। एक काम करी, पूरा अपन भर ले खड़ा से। इससे पहले भैया आ जाए, भैया के मार दी उठाई के। अरे देखा, कौनो आवा ही नहीं रे। एक सरवा चोरी ओरी करे लागा, बहुत तेज दिले उले धड़के लागा था। भौजी ने आ जाए आपन सौदे बनाए के नहीं, भाई पीटे लागे गरगटा के। वो तो बहुत तेज मारत हैं, कई बार सुने भैया को मारे हैं। गिरत बा तेलवा। लेकिन अरे सरवा कौन पेट्रोलवा निकारत गाड़ी? पकड़, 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 पकड़। अरे, ए, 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 भैया। अरे, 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 भैया, भैया, भौजी, भैया, भैया, अरे, हमारे राजेश भैया हो, ये सुंदर आदमी। अरे, अरे, सारे इतना महंगे पेट्रोल हम भराए के लाए, कैसे पूछ के निकारत है? अरे राजू, चिन्हबा हमका, चीन्ह ला पहले। ए, सारे, अरे, हमका चीन्ह। अरे, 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 आई, आई। तो सारे कस मारा ना? कस मारा है ना? अब बोल ना, मादरचोद। अरे लड़के, कैसे पूछे? कैसे, सुन, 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 सुन। ए, ए। पेट्रोल इतना महंगा ना। अरे, ए, भाई, सरवा। तो बड़े जाए अपने घर। ए, तो हो घचटुआ यार। अरे भाई, ये हम घचटुआ हो, हमको चिल्ला। अरे, सारे, अरे, कैसे पूछता पेट्रोलवा निकाल? रुक, रुक। अरे, राम। मैं राम, राम, राम। कोई पेट्रोल निकाल ले है ना? मारा भाई, जाए दे। हे भौजी, तोरे गोड़े जाई। गोड़े। अरे कसम मालिक के, हम चोरावत ना रहे हैं, हम पेट्रोल देखे आ रहे हैं। सारे कैसन जगह हमारा जो चोरी करे लाए। अरे, अरे भाई, हे भाई, हे भाई। फूट गया का, फूट का। सारे, माने एकदम बड़ा फ्यूज कर दिया, भाई हो। ए, भारत हाथ नहीं दे, हे भौजी। पहले सुन, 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 ए, सुन। अरे सारे, इतने महंगे पेट्रोल हम भराए के लाए, कैसे, कितना सार निकाले? और ये मोरे राम सरवा हे देखा, ये 1 लीटर का लगभग तेल निकाल ले। अरे भैया, हे भैया, सुना हमार बात, पहले सुना। अरे भाई साहब, जाए देता। अरे सारे, हो। पहले नंबर तो पेट्रोल ना मिलत बा, कैसे कैसे हम लाइन लगाए के ले आए सारे, हमार तो निकाल ले। भैया, हम सोचे तू वकील है, तोहरे गाड़ी में भरा होए पेट्रोल, वही वजह से भैया चोरा लिए, माफ कर भैया हमका। वकील है सारे, ले गाड़ी मार ले, अरे गाड़ी मार ले। नहीं, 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 सारे नहीं के। हमार भोज ले जैसे मारे हम। वकील सारे कहाँ के पड़ोसी चोर है ना, एकर पूरा खानदान चोर है। अरे हे भौजी, ज्यादा ना बोला तू, अबे मारे पूरा खानदान का चोर बाटे। तू पकड़ा, पकड़ा, एक हाथ हमें से मार, मार। ए, ए भाई, अरे, अरे भाई, अरे भाई, हे भाई, ए, ए, ए भैया। जल्दी से आए ना हो, ए भैया, ए भैया, ए भैया, सुन, सुन, ए भैया, का भैया? मारा सारे भैया, अरे, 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 इतना सारे तेल अरे भाई, निकाले, इतना तेल सारे 500 रुपये लीटर मिलता भाई, 1 लीटर लगभग निकाले 500 रुपये भैया, तो हमार मेहरा तो, तोहार गेहूं काट दे भैया, छोड़ दब का। गेहूं सारे हम अरे, मशीन से कटाई है, अरे, अरे, भैया, ए भैया। अरे राजू, जाए दे, हम का काम कर दे भैया। अरे भैया, तोरे गोड़वा जाए, जाए दे, माफ कर दे। अरे, अरे, बाबा। अरे, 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 अरे। अरे, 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 हो। तेरी गाल मरी है, गाल मरी, तेरी गाल मरी, तेरी गाल मरी, तेरी गाल मरी, तेरी गाल। अरे गली गली में, गली गली में गाल मरी है, अब्बा मारे गाल।